छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, का भई हो? हैं? काहे हेने आइके तू बैठी हो? काव करी त बूढ़ा, काव करी? बतावा, हमें घर में रहित हन तो बड़ी जनी बोलत हिन, बहिरे निकर के आइत हन तो तू बोले लागत ही, तो आखिर हम घर छोड़ कर कहाँ चली जाई? बतावा हमें। अरे नाही छोटकी दुलहिन, तोहरो बियाह भई है यह घर मा, भाग बिलर के नाई आयु है, बियाह थवहि के आयु है। ऐसे केहू के कहे मा तू आइके मुँह फुलाइ के बैठ जाबू? आय, बतावा हमें। अच्छा चलो, उ कुल बात ही हटावो, उ कुल बात लइके तू बहुत ही ढुआवत हियो। ई नाई कहबो कि दुई बात गम कई के रही। अरे बूढ़ा, नाई जानत हियो, जब गम करे लायक होते तबे गम करे जाती है, वैसे ना नाई गम करी जाती है, समझियो? बड़कनो पेट से हई, लेकिन तबो नाई सोचत ही कि वन्हरे हमरे दुख दूर में शामिल होत ही, तो कम से कम कुछ हिल मिल के रही। तनिका भर नाई सोचत ही, कांटा निहायत छाट दी हैं। बउरही भई छोटकी दुलहिन, देखत है बड़की दुलहिन तो कुछ पढ़े नाई है, तो वन्हे तो कुछ मालूम नाई है, लेकिन तू तो पढ़ी लिखी हो, तुहे मालूम होए के चाही कि चलो बड़की कर वैसे बिचारी है, तो हम अपनी बिचारी के सोच लाई। बताओ हमें, मुँह फुलाई कर बैठ जाबू डिब्बा निहाई दे। देख लियो बूढ़ा, हमार इहै कहबे है, वह पेट से ही तो वह आपन बनावे खाए करे, हम ही आपन बनाए खाबे, समझियो? आ हम उनका नाई कही के देबे कि उनका चली हम करी ताबेदारी, ओकरे बाद में चार ठो सुनी गारी, हमरे बस के बात ही नाई है। अजुवै के अजुवै बूढ़ा, हमार ऐलान कई दियो, हम अलगा रहि लेबै, लेकिन एकमा नाई रहबै, समझियो? अरे नाही छोटकी दुलहिन, ऐसन कुछ ना सोचो, कह दियो, कहुआए ना हुओ, आज उ पेट से हई और तू यह मेर के काम कई देबू, तो जिंदगी भर तुहई ताना मारी बड़की, तो यह लेखा काम ना करो, समझियो? का कही बूढ़ा, जौने लंगिया जाई तहन वही लंगिया तो सभे ताना मारत ही, जौने लंग जाईला वही लंगिया सब ताना मारत ही। अब केतनी बर्दाश्त करी, केतनी सुनी हम, केकर केकर। वहर बड़का ताना मारत हिन, वहर मरद ताना मारत है, वहर अपनी ताना मारत ही। केहू अपनी वसरी पर चूकत नाई हो कि चूकी जाओ, तब का करी? अरे एतना दिन ले आए होई गए, भगवान एक ठू हमरे कोखिया मा दिहे होते, तब काहे खातिर सब कोई ताना मारती हो? हैं? बतावा हमें, आज बड़का के हुकूमत चलती है, हमारे कौनो सुनाइए नाई होते है। सड़किया पे जय कंकड़ तलंगिया डुअले, सड़किया पे जय कंकड़ तलंगिया डुअले, सास ताना मारे, ससुर ताना मारे, सास ताना मारे, ससुर ताना मारे, ससुइया के जय लड़के तय ताना मारे, ससुइया के जय लड़के तय ताना मारे, सड़किया पे जय कंकड़ तय लंगिया डुअले। सड़किया पे जय कंकड़ तय लंगिया डुअले। जेठ ताना मारे, जेठनियो ताना मारे, जेठ ताना मारे, जेठनियो ताना मारे, जेठनिया के जय लड़के तय ताना मारे, जेठनिया के जय लड़के तय ताना मारे, सड़किया पे जय कंकड़ तय लंगिया डुअले, सड़किया पे जय कंकड़ तय लंगिया डुअले। देवर ताना मारे, देवरनियो ताना मारे, देवर ताना मारे, देवरनियो ताना मारे, देवरनिया के जय लड़के तय ताना मारे, देवरनिया के जय लड़के तय ताना मारे, का सड़किया पे जय कंकड़ तय लंगिया डुअले, सड़किया पे जय कंकड़ तय वरिया डुअले। अच्छा, तो इहै बात है, तोरे मन मा कुल बैठ गई है कि सब कोई तोका ताना मारत है। अरे अचरा पसार कर लइ ले छोटकी दुलहिन, अचरा पसार कर। ऐसन सोचो, ऐसन गुन्नो कि हम कुछ सुनबै नाई किहन है, दिल पर ना बैठावो। कब वैसे भगवान तोहरे ऊपर दीन दयाल होइ जइहैं, तोहरो कोख भर जाई, समझियो? और चुपाई जाओ, असुइया ना गिराओ, चुपाई जाओ। काहे यही लेखा तू आँसू गिरावत हिउ? कहूँ के अपनी प्यार मोहब्बत मा कम किहे है? तोहार मर्दा तुहैं एतना मनते जानत है, तब तू काहे एतना दुखी होई के रोवत हिउ? काव कही या बूढ़ा, काव कही? अगर हमरे बगवा एक ठू होत, तो ऐसा ना केहू ताना नाई मार दियत कि बताओ कि आखिर कहाँ बैठत है ई बतिया, आय? आज मैं पेटवा से ही त यही लेखा ओन्हे जबनिया खोले के चाही, लेकिन तनिका भर सबरी नाई करत ही, धड़ाक से ऐसे हर एक बात बोले दी है। ई नाई कही है कि हमरे दुख सुख मा खड़ी होती है, तो लाओ कम से कम कुछ ना बोली। अरे बूढ़ा, ए छोटकी, कुछ बनाई नाई है अबहिन ले? हमरे बहुत कसकै पेटवा मा भूख लागि गई है, तो कुछ बनाई देव, तोहरे पचन खाई लेई हम। हाँ बड़की जेठानी, अबहिन चल के हम बनाई तहन, का बनाई देई? चल हम कुछ खाबू। या बूढ़ा, बूढ़ा हो, सुनेन है कि तू कहूँ चौराहे पर जाबू घूमे खातिन, तो अभी ले गयू नाई है। हाँ बड़की दुलहिन, कहेन रहा कि जाबे चौरहिया पर घूमे, लेकिन काहे, कौनो बात है का? कुछ मंगावे के रहा? का कही बूढ़ा, हाथे मा तो एक पैसा नाई है, लेकिन हमार यही मना कहत है कि तनी बड़के बड़के देख के गोलगप्पा लइ आयो, गोलगप्पा। तो वही खाए के हमार मन कहत है, कहूँ ई ना होए ना खाई तहाँ हमार लड़िकवा लारी बहावे। तब लिहे आयो बूढ़ा, और हमसे आए के तू बदिया मा पैसवा लइ लिहो। ठीक है, ज्यादा ना लायो, 10-20 रुपया के लइके आयो। अच्छा ठीक है बड़की दुलहिन, अब जइबे त नाई है लिहे आई 20 रुपया के पैक करवाए के, और खाए लिहो तू, पेटवा भर जाई कम से कम दादा, यहू लेखा लड़िकवा ना लारी बहावे। देखो जरे के नाती मिलत है तो केतनी नातिन से घर भर। या बूढ़ा, तोहरे दुनहु जन यहीं बैठ के बतवाओ, ओकरे बाद में तबले हम जाई तहन खनवा बनाई देई तहन। जाओ कुछ करब ये जेठान के साथे, लेकिन ये एहसान नाई सोचिहैं कि एहसान सोच लिए। जब होई तब ऐसे भुलवाई दीहैं, ताना मार दीहैं कि ये भतार काटो के रे बिटिया, हमरे साथे मा तू काव किहिउ है। लेकिन देखो, जब से उनके पेट भारी भई है, तब से हम कुल करते आयन है। कहन कि बड़का एतना तू काव ना करो, पानी पिपिहा ना उठाए के लइके आवो, लेकिन जिद के मारे वह आपन ऐड़ दिखाए रहत ही। लेकिन हे भगवान, जैसे कहा है कि मनई नाई देखत हैं, भगवान देखत हैं, तो भगवान दियर है अंधियर ना किहाओ। जैसे अगर भुलवाई दिहिन हमारी नेकी बड़का, तो वैसे उनके सामने दिखाई दिहो कि देख लियो केतना नेकी किहे रही छोटकी तोहरे साथे मा। हैं, हम एतना कहि के तुहे सौंपी तहन भगवान। ए छोटकी, छोटकी, अबहीं ले नाई बनाई भई है कुछ, दई देव खाई लेई दादा, हमरे पेटवा में बहुत तेज भूखिया लागी है, अब नाई हमरी बर्दाश्त होती है। बस बड़का बस, आवा चौकवा मा, होई गई है, खाई लियो थोड़ बहुत, पानी पी लियो, ओकर बाद में तबले खनवा होई जाई। अरे छोटकी, ई काव बनाई है रे? हैं? बहुत महकत है, बहुत महकत है दादा, हमरे नकुनवा मा व्यथा जाती है। ए बड़का, कहेन रहा कि नाई है, इनके पेटवा भारी है, तो ना लाओ, चार ठो है रखा रहा, तो वह काट के ओकरे बाद में हलवा बनाई दिहन है। देखो केतनी बढ़िया हलवा बनायन है। अब कहाँ गए तोहार बेटवा झिनकू? कह देव आवे, वहौ खाई ले तनिक भर। ललका काकी हो, हम बनाई है, का करे खातिर कुछ बनाई है का? हाँ झिनकू भैया, बलायन रहा, यह हलवा बनायन रहा, चाह बनायन रहा, त हम कहन नाई है आवा तुहू पी खाई लियो, तोहार अम्मा बनावे लायक के नाई है, त हम ही बनाई के दई दिया तहन। लेकिन देखो कल्लू भैया, तोहार मतारी, तोहार मतारी जे ही नाई, वह केहू के नेकी नाई सोचिहैं, बादी मा निंदा कई दिया है। अभी तो पेट से हैं, तब नाई कुछ कहत ही, तो बादी मा देखियो कैसन निंदा करिहैं कि भतार काटो के बिटिया हमरे साथे मा कवन एहसान किहू है, हमार एहसान वो भुलवाई दे हैं। ई नाई कहिहैं कि एतना ले एहसान किहिस है। अरे नाही छोटकी, ऐसन कौनो बात नाई बा, तू खाली सोच तोहार गलती है, समझियो? मने आखिर बताओ, जब से हम पेट से भयन है, हमार पेट भारी भई है, तब से तू ही काम करत चली आई है, तब आखिर कैसे हम नेकी तोहार भुलवाई देबै? हाँ, हमहू तो एक इंसान ही होई। सुन लियो ललका काकी, हमारी अम्मा का कहिन तुहे, हैं? बाप रे दादा, जब से आई ही, तब से सलिया नाई बीतत है, वठंगाई लेत ही, सलिया नाई बीतत है, वठंगाई लेत ही। अब क्या जाने कहाँ भगवानवा दहिजरी पूत भुलानी है, ओका भगवती माई लूट के लइके जाए, हम्मे नाई दियत है एक ठू कि हमरा घर अंगना भरी जाए। अरे मोरी मैया हो, हमार तो करिहइया टूटी जाती है, एकदम से टूटी जाती है। अरे काव भवा हो धनिया, काव भई तुहें? बौरहा भए नहीं ते, देखो तोहारी लड़िका पेटे मा हरदम लाती मारती है, हरदम लाती मारती है, तनिको भर हमरी बर्दाश्त नाहीं होती है। और ना तोहरे विश्वास हुए तो कान लगाए के तू सुन लिया, देखो केतना कस के पेटे मा लाती मारती है। यही मेर के ओका करे के चाही। लाओ तनी हम सुनी लिया तो, देखी कैसे आखिर हमार लड़िकवा तोहरी पेटवा मा लाती मारत है। अरे बप्पा, तू यहाँ अम्मा के पेटवा मा कनवा लगाई के का सुनती हो, हो? नहीं बगले भयो? चुप रहो रे ससुरा, देख तोहरा भयवा, तोरे मतरिया के पेटवा मा लाती मारत है, तब वही सुनत रहन कनवा लगाई के रे। देख लिहो, आय, देख लिया बनवारी, यका कहत प्यार, यका कहत मोहब्बत, और ना तू हमसे प्यार करत हो, और ना हमसे मोहब्बत किहो है। देखो, आय, एक लड़का आगे पीछे घूमत है, एक लड़का खातिर परेशान है। या झिनकू बप्पा, कल्लू बप्पा हो, देखो, छोटकी है त ना टाइम से खाना बनाए के दियत ही, ना पानी दियत है, ना नल चलाए दियत है कि दुई लोटा नहाए लेई। गर्मी इतनी अथाह लागत है, और हमरी बर्दाश्त नाई होती है चूल्हा फूकै के, लेकिन दुनहु जून, दुनहु जून ऐसे ताने बैठी रहती हैं। ओकर बाद न कहिहैं चल के बड़का खाना बनाओ, तब जाए के गोड़ हाथ फैलाए के बैठ के वहीं अपन निक बेकार बनाए के दे देत हन। तब जाए के गुटकाई लेत ही। तोहरे घर के महतारी, तोहार भया हो यही लेखा काम करत ही। सुन लिहो बनवारी, हम जानत रहेन कि हमार एहसान तनकौ नाई सोचिहैं कि सोच लिहैं बड़का, बहुत जल्दी भुलवाए दिहिन। मनई के साथे नेकी तो करही लायक नाई है। त या कल्लू बप्पा, बूढ़ा से कहेन रहा कि जाओ चली जाओ, बजरिया मा जाते ही तो चौराहा पर कि तनी एक प्लेट गोलगप्पा लई आए, हमार खट्टा खट्टा खाए के मन कहती है, लेकिन अबहीं ले बूढ़ा नाई लइके आइन है। देखो लइके आवत ही कि हमार जियरा ऐसे तरसाई के राखत ही, कौनो पता ही नाई है। ए बड़की, बड़की रे, चाहे जवन चाहे जे तोरे साथे नेकी करे, लेकिन ओकर एहसान तई सोचत नाई हिस, बहुत जल्दी भुलवाए दिहे हस, जैसे मार दे कर पाए, हैं? का नाई के तोरे साथे किहिस है, छोटकी नाई किहिस है कि हम नाई किहन है, बताओ हमें। अगर सोचबे ना करीत तो काहे खातिर हम 25 रुपया के तोर फुलकी खरीद के लइके आइत, बताओ हमें। जाए दियो, हमहू के जाए दियो बनवारी, तब यही में बात बाझी कि आखिर ये, इनके साथे इतने इतने एहसान करो, लेकिन ये भुलवाए दीन फट से। देख लियो बूढ़ा, हमरी बात पर तू भले बुरी मान जाते हो, समझियो, लेकिन हम कहेन रहा कि बड़का के साथे हम नेकी नाई करब। तू ही घूम घूम के, घूम घूम के हमरे पीछे पड़ियो रहा। अब आज देखो, क्या नेता घच्ची कर दिए हैं, हैं? इनके साथे नेकी करे लायक है, लेकिन नाई, अबहीं तो मेन दिक्कतिया बकिये है। आज जवन मेर के हम सुनेन है इनके बात वही घर मा महकी, तवन अब केहू से कहे लायक के नाई है कि केहू से कहे लायक के हुए। का सुनी है छोटका, का सुनी है? आखिर मर्दा हमार आए है बहरवा से घूम के, पूछत है तो हम काहे नाई बतिया कही? जब अबहीं ले ई जुनिया होई गवा, हमें खनवा नाई दिही है, दिनन का हम लटकाया हन पेटवा मा, तो हमें दुख नाई होती है। आज हमार पेटवा भारी ना भई होत, तो हम बनाए के नाई खाए लिहे होइत। जौने लेखा तोहरे बात करत हियो, बताओ हमें, केहू के एहसान नाई सोचे लायक है। इतनी इतनी दुखा रहा तोहार, तो हम नाई किहन रहा। आज हम पेटवा भारी होई गए, तो तू यही मेर के खाना बनावत हियो कि दोपहर भर कोई खाना ना खाए के पावे। अरे चुपाई जा रे कलुआ के माई, काल कई बोलत हीस। जतने बोलबे वतने लड़िकवा तुअर पेटवा मा लतवा मारी, समझे? वन्हरे ऐसे हइया ही, हम जानी तहन बियहवा नाई भई रहा हमार, त ऐसे हमरी सथवा करत रही। जब कहूँ हम पढ़े जात रहेन, तब बसिया भतवा दई दियत रही टिफिनिया मा पैक कई के, कहे, "हले ले जा, यह खाए लिहो।" तब वही खाए के हम दिना बिताए दियत रहेन, समझेउ? तब बहुत दुख काट के आज हम सुख मा रही तहन। का कही वही दोनों जन के बीचे मा। देख लियो कल्लू के बप्पा, जवन कुछ बर्दाश्त करे के हुई, तवन तुही बर्दाश्त कर पैबू। हमरे बस के बात नाई है कि हम सबके बात, सबके ताना सुन के बर्दाश्त कर लिया भाई। एक मिनट, एक पल के लिए नाई बर्दाश्त करब। बहुत सबके साथे एहसान, बहुत नेकी किहन है। हम जानत रहेन बड़का, हम जानत रहेन कि जौ कुछ तोहरे सथवा मा कई ढारब, लेकिन तू हमार एहसान भुलवाए देबो। आज है तनिक भर देर होई गए खाना पानी मा, तू फट से लेटा घच्ची कर दिहिउ है। आज हमरे दिल पर केतना दुख लागी गवा। आखिर तोहार लड़िकवा हमारे नाई हुए, जौने लेखवा तू ताना मारत हियो, आय? बताओ हमें, लेकिन एहसान नाई करे लायक है, तू एहसान भुलवाए दिहियो हमार। काल घड़ी तुहे पता चल जाई कि आखिर छोटकी हमार रही बनत रही। या बूढ़ा, बूढ़ा हो, लाओ हम्मे दइ दियो किराया भाड़ा के पैसा, हम जाइत हन नैहरे। जबले इनके डिलीवरी होई नाई जाई, तबले हम नाई आइब। जब होई जाई डिलीवरी, कौनो नान्हा बारा दइ दिया है भगवान, तब हम आइबे। अरे नाही दुलहिन, ऐसा ना कराओ, ना जाए के चाही। तब का करी बूढ़ा, यह घर मा रहि के? देखत ही अबही धड़ा धड़ कहत ही, कौनो एहसाने नाई किहन है। आय, जतना एहसान करत हम चली आयन, क्या दहिजरी पुतऊ भतारी काटव कई के निपकाए दीहे, त वह दिन हमरो नाम छोटका नाई। हम जाइत हन एतना बात कहि के नैहरे। अरे नाही बच्चा, अइसन में छोड़ के नाई जाए के चाही, नहीं तो कौनो बाती पे बनी बिगड़ी, त बड़की अबही त एहसनवै भुलवाई सही, लेकिन पनिया पी पी के ताना मारी, त अइसन कुछ करो कि घर ही में रहो, कहूँ ना जाओ निकर के।